होए, सबेरे से केहू आवा नाई है अपने सबके दुकानी पे। जो तू बुरा ना मानो बड़की जिज्जी, तो तुसे एक बात कही। अरे कहा, कहा रे झिनकिया, काहे बुरा मनबे? यह जाने रहो बड़की जिज्जी कि तोहरन जाती अपने दुकानी पे को ग्राहक ना होते। ई काहे हो बहिनी, हमरे जाती? अरे बड़की जिज्जी, हम बताई थे तुका काहे नाई आवत केहू। अरे तोहरे यही आदतिया केहू नाई आवत अपने दुकाने पे यहाँ। बहुत मीठ बोलो ना, तब चार मनई आवत है। और यह मेर केहू मार गारी खाए के तोहरे दुकाने पे यहाँ खरीदे ना आए। जब रुपया दिए के तो दूसरे दुकाने जाके ले ले, तुसे का करे ले केहू? अरे भतार काटिन, हम हयन झगड़ालू, हम सबका गरियाइत मारित है, लेकिन तू दोनों जनी तो सीधी साधी हयो। अरे तू दोनों जनी तो मीठ बोलत हो ना, तो चार गाहकी तुहिन दोनों जनी बलाए लियो। का करे हम चिल्लवावत हो, तुहिन दोनों जनी चिल्लाओ। अरे तुसे सबसे सबर नाई होत है, नवा नवा दुकान खोला गया है, तो टाइम न लागे ग्राहक बनावे में यहाँ। अरे बड़की जिज्जी, जब ले ग्राहक बनिया ना, तो ले हम सब भूखे रह जावा जाए। काहे से हम सब यहीं बैठी रहित सारा दिन, कहूँ काम धंधा तो कुछ करित नाई है, तो खावा का हो जाए? खाए के चिंता तू सभे करो, हम तो भूखी हैं नवरात 9 दिन का। अरे बड़की अम्मा, जितना तू सभे झगड़ा करके गुहार मचाई हो, उतना गुहार मचौती हुई तो तमाम ग्राहक आ जाते। बलइबो तब आई हैं, ऐसे चुपाई मारे तो सबके ना आई हैं। देखो भैया छगन, हम 9 दिन के भूखी हन और हमरे जांगर वांगर नाई है, हमरे भूख प्यास लागत है, चिल्ला चिल्ला हम ना बेच पेबे। और जे चिल्ला चिल्ला बेचत हो जाए जेके बिकाए, हमें कोनो जरूरत ना है बेचे का यहाँ, बिके तो बिके, नहीं तो कुल उठा के बहाए देबे। ई बताओ बड़की जिज्जी, केतना रुपया लगान है फल फलूटे में यहाँ बहावे खातिर? जब हमें छगन के पप्पा जान पइहैं तो हमें घर में ना आले देहैं, मार डरिहैं। अउ नहीं तो का बड़की जिज्जी, का फ्री में यहाँ रुपया आवत है? तुम्हें लागत है कि इनके यह दुई बार देखे से तमाम रुपया मिल जावा करत है, लेकिन यह दुई बार लटकावे में यहाँ रुपया लागत है। एका खातिर ब्यूटी पार्लर जाइत है, ब्यूटी पार्लर, तभी बरवा लटकत है। जब हम जानिन कि तहार सबके जीव इतना छोट है, तो तोहरे सबके साथे मिलकर हम दुकानिया ना खोलित, भतार काटी नहीं का। हमका देख लियो कि छगन के पप्पा हमरे खेत लिखवा खातिर रुपया धरे रहे, उनका रुपया उठा लान हम चोराए के लगा दे हमें, तो सबके सोई तब तक हम मर जाइत। अरे बड़की अम्मा, सब आपस में लड़ो ना कुकुरियन बिलरियन यस, कोनो जुगाड़ लगाओ कि बिकाए। अरे तू सब चिंता ना लियो, नवरात के दिन चलत है, अब कुल बिका जाए, देखा की हो। बड़की जिज्जी, जौन तू कहत ही, उ सही हो जात तो नीक रहत। नवरात चलत है, सारा फल वल बिकाए जात, नहीं तो यह जाने रहो कि बड़े जने ही तुम्हें छोड़िहैं ना, मारी डरिहैं। अरे झिनकिया, तू सब डराओ ना, उनका जितना रुपया है ना, ओकर दूना दे देबा हम उन्हें। बुरा ना मानो बड़की जिज्जी, लेकिन तहार ऐसे बोली रही गो ना, तो अपन एको फल ना बिकाए। और बड़े जन का दुगुना का देबो, एको गुना ना बेच पाइबो। जौन घर से लगायो है ना, वो डूब जाए। भतार काटो नहीं के, यही मेर बोलबो तो बड़की जिज्जी कहिया बुरा ना लागे? जब्बे मुंह खोलो, तब्बे अपसगुना ही बोलो। फिर तू सब झगड़े में लाग गयू। अरे माता जी, ई सेबवा कै रुपया किलो दिहिउ? भगवती माई तुम्हें लूट के लिहा जाए, उछिन हो जाओ, तू चार मनई के कान जाओ, उत्तर दक्षिण हो जाओ। कहो भगवती गाड़ू, हम तुम्हें माता जी दिखाई पड़ी थे, तोरे बिलगात नहीं है का? अरे माता जी, अतना रिसियात काहे हो? अरे माता जी का माता जी ना कहे तो काव कहे, बहन जी कहे? बताओ तुहिन। अरे भगवती गाड़ू, हमरे साथे जौन बिटिया ही ना भाई, उनका बियाह ना भया है और तुम्हें माता जी दिखाई पड़ी थे। अबे हमार कौन बहुत उमरिया हो गए है। अरे तोहरे साथे बिटिया जो घूमत हीन, उनका बियाहवे ना होत हुए, तब वो ऐसे घूमत हीन। नहीं तो हमका तो लागत है कि तोहार 60 साल में गिनती हुए वाला है, तू 60 साल के हुए वाली होबो। अरे भगवती गाड़ू, तू चट्टे पट में मर जाओ, उछिन हो जाओ। अबे हम 3 साल पहले 35 साल के भयन है, और तुम्हें ही हम 60 साल में आवे वाली हैं दिखाई पड़ी थे। अरे बड़की अम्मा, तू पिछले 10 साल से ही 35 साल के हयो, और तू बढ़तियो नहीं, उतने पहिया रुकी हयो। अरे भैया छगन, तहार बड़की अम्मा कबो झूठ नाहीं बोलती हैं। जब एक चक्कर कहि दिहन कि हम 3 साल पहले 35 साल के रहन, तो वही पहिया अटल हन हम, जानो घटाई बढ़ाई तो नहीं। और तुसे एक बात बताई, चश्मा लगाए हमार दुकान ना निहारो, नहीं तो हमारी जो मूड़ सटका ना, तो तहार मूड़ फोड़ डारब हम। ऐसे चुपचाप निकल लियो। तू माता जी के उम्र के हयू, तो हमें माता जी दिखाई पड़बो, और हम तुहे माता जी कहबे। हयू माता जी, तू बहुत बदतमीज औरत, तोहरे दुकान पर से तो हम चला जाइत है, लेकिन तू याद रखियो, तोहरे ये बुद्धि पहिया तोहरे एको सामान न बिकाई। भगवती गाड़ू नहीं कहे, तू हमरे सामान की चिंता ना करो, चिनौटी अस मूलिया तू यहीं से डोलिन जायो, नहीं तो हम उतरन ना, तो फिर तुम्हें केहू हमसे बचाए ना पाए, एका जाने रहो। अरे भैया, चला जाते, तू इनके मुँहे लाग है, काहे अपन देहिया कुटइबे हयो? हम भाग ली भैया, ई मोटकी जानो ठीक ना ही, बहुत बदतमीज ही, एकरे मुँहे के लागे। एक बात बताई बड़की जिज्जी, जो तहार ऐसे बुद्धि रहि गा ना, तो अपन एक फल ना बिकाए। ऐसे बैठे बैठे हम सब टुकुर टुकुर सबका देखा जाए, और जो बड़े जने जान पे है ना कि उनके रुपया ले लियो है और सब डुबाए दियो, तो तुहें ई मजाने रहो, मारिन डरिहैं, जो तू सबका हड्डी तूरत हो ना, तो तहार हड्डी करकराए देहीं। एक बात बताई चमेली तुहें, तू ढेर हमार अम्मा ना बनो, नहीं तो उन्हें भगवती गाड़ू तो हम छोड़ दिया, लेकिन तुहें हम करकराए देबे यहीं। हमें सबका का करे के बड़की जिज्जी, बड़े जने जान पे है तो तुहिन काहे मरिहैं, हमें सबका थोड़ा ना कुछ करिहैं, जैसे तहार अतना डूबे वैसे हमार सबका थोड़ा लागे, वो डूब जाए बस। हाँ, हाँ, ठीक है भतार काटिन, तू चिंता ना करो हमार, जो हुए हम देख लेबे। मोटकनो, ए मोटको। वाह लियो बड़की। बड़की जिज्जी, गोहरावत है बड़े जने, संभारो अपने आप का। हाय रे मोरी मैया, अब तो चिंकिया के बप्पा हमें ना छोड़िहैं। आओ, आओ चिंकिया के बप्पा, यहाँ हैं हम। पहले तो ये बताओ मोटकनो कि जौन हम रुपयवा धरे रहन, उका के लिहिस है? अरे हमरे चिंकिया के बप्पा, उ रुपयवा हम लिहन है। अरे मोटकनो, का करे लिहिउ है? हमसे एको आखर पूछू रहा कि हमें चाही? अरे हमरे चिंकिया के बप्पा, या देखो कितना बड़ी दुकान खोलन है, वह रुपयवा लगाए के। यह जाने रहो कि ओसे दुगुना तिगुना कमावा जाए। अरे मोटका भैंसिया, जवन मेर तहार बुद्धि है ना, वही मेर के एक रुपया ना कमावा जाए, जवन लगायु है ना, वह डूब जाए। हाँ, हाँ, बड़े जने, तू एकदम सही कहो। जब से हम सब दुकाने पे बैठे ना, तब से एक ग्राहक ना आए। और जे केहू अइबो किस ना, बड़की जिज्जी के बुद्धि से एको जने टिकबो ना की। जौन बोली है इनके कि सब भाग गए। अरे तो का करी, सामान बेचे खातिर सबके गोड़े गिरी कि नहीं, नहीं, लिहा जाओ, लिहा जाओ। मोटका देवी केहू के आगे झुकती नहीं, चाहे बिके और चाहे ना बिके। अरे मंदबुद्धि, जो हमार रुपयवा डूबा ना, तो तुहें छोड़बे ना, तहार मुड़वा काट लेबे। तो ना रहे बांस, ना बजे बांसुरी। जब मोटका देवी रहबे ना करिहैं, तो झुकिहैं का करे? देखो चिंकिया बप्पा, बाजारी में ढेर तमाशा ना करो। मोटका देवी का इज्जत है, हमारी इज्जत मटियामेट ना करो, नहीं तो चढ़ के हुमक देब, नसिया से तार करकरा जाए। रहि जाओ मोटकनौ, ढेर तोरे जौन इज्जत बाढ़ी है, अब सब उतारे ली थे तहार इज्जत। और तहार मूड़ आज हम काटिन डारब, हमार रुपया तो वैसे तू डुबाए दिहू, कैसे को बेच ना पैबो, तोहरे हाथे तो एको ही ना बिके, तोहरे बुद्धि पइहाँ। तो का करे, हम तुहें देख देख के ही संताप रहा है कि हमार रुपया डुबाए दिहू। हम खेत लिखवाए खातिर धरे रहन और तू मारी मटियामेट कइ दिहू मोटकनौ, आज तुहें मारिन डारब, न रहे बांस न बजे बांसुरी। जब तू जिंदा न रहबो तो देख देख के हमें ई दुखो ना होए कि हमार रुपया ले डूबियो। अरे बड़े जने, तू तो तलवार लेके आए हो। तब और का, आज ये मोटकी कहिया छोड़ब ना, बहुत पितकुआ लाग है एकरे ऊपर। अरे चिंकिया के बप्पा, तू डराओ ना, हम कुल फला बेच लेबो, तहार रुपया लौटा देबो सूद समेत। नाही मोटकनौ, तू अपने मन के बहुत होइ गई है, आज हम तुहें छोड़ब ना, मारिन डरबे। अरे नाही हमरे चिंकिया के बप्पा, हम बहुत बड़ी गलती किहन, जौन तुसे पूछे ना और ले लिहन, हमें माफ कर दे चिंकिया के बप्पा, हम जाने ना कि ओसे ढेर के बेच लेबे, तो तुहें हम ढेर रुपया दे देबे ओसे। अरे मोटकनौ, तू अंगनू प्रसाद का बहुत भूजियो, आज अंगनू तुहें छोड़िहैं ना, मारिन डरिहैं, चाहे जौन हो जाए। तू ये सबका जानतू कि ये अंगनू हुए, चाहे जौन करवा लेबे जोर जबरदस्ती से, केहू ना तहार कहा सुने। जौन में तहार बुद्धि भगवान बनाए है ना, वो बुद्धि पहिया तू कौनो उन्नति न कर पैबो। हाय रे मोरी मैया, आज तो बड़की जिज्जी गई, कैसे बड़े जने कब्बो ही रिसियाते नाई, और जब रिसियात है ना, तो यह जाने रहो कि आज इनके प्रकोप से इन्हें केहू बचाए ना पाए, चाहे जौन हो जाए। गईन बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, कितना समझान हम सबे तोका कि तनी भर प्यार से बोलो, ये मेर गाहकी नाई होते हैं, लेकिन तू नाई मानियो। अब आज तू बचबो ना बड़की जिज्जी, कौनो तरकीब लगाओ, नहीं तो आज तू मरियो। हे हमरे चिंकिया के बप्पा, अरे शांत कर दियो, हमसे गलती होई गई, हम मानित है, हमें माफ कर दो हमरे चिंकिया के बप्पा। नाई मोटकनौ, तहार बहुत गलती हम माफ किया, तहार जितना मनमानी हम सहे ना, उतना केहू सहे ना, लेकिन आज नाई मोटकनौ, आज नाई। ए हमरे चिंकिया के बप्पा, हम तहार गोड़ धरित है, अब हमें माफ कर दियो, ये मेर गलती कब्बो न होए, और हम तहार एको डुबाएब ना, सब बेच डारब, चाहे जवन मेर के, चाहे चिरौरी करके सबके बेचे के पड़े, ये मेर न करो चिंकिया के बप्पा, हमें मारो ना, हम वहीं जिया चाहित है। हाँ, रहा दे बड़के बप्पा, ये मेर न करो, बड़की अम्मा कहिया मारो ना, सब तो रुपया लगाए, हमरे अम्मा लगाए हैं, ये काकी लगाए हैं, ये मेर न करो बड़के बप्पा। हाँ, हाँ, बड़े जने, छोड़ दियो, हमहू सब तो लगाए हैं। जब तोहार डूब जाए तो हमरो सबके तो डूबे, लेकिन एहमे न करो बड़े जने, नहीं तो हम सब दीदी के बिना कैसे रहबे? ठीक है, तोरे सबके कहे से छोड़े दी थे इन्हें, लेकिन तू सब अपन रुपया डुबाओ, लेकिन अंगनू प्रसाद ना डुबाए पहिया अपन रुपया। और आज संझा भरे में एका बिक जाए के चाही मोटकनौ, नहीं तो हमरे प्रकोप से तुहें केहू बचाए ना पाए, यह जाने रहू। ठीक है चिंकी के बप्पा, हम बेच डालबे सब फल, चाहे सबके गोड़े गिर के बेचे पड़े हमें, लेकिन हम बेच डालबे, तोहार रुपया लौटा देबे। हे भैया बहन लोग, अगर आप सबका वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और अपन चैनल के अवधी कार्टून का सब्सक्राइब जरूर किहो। और ये वीडियो का पूरा देखे के लिए आप सबके दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद।